दरुइया ले ले अइहा, दरुइया ले ले अइहा, दरुइया ले ले अइहा, ठेकवा से ये काका दरुइया ले ले अइहा। अरे तो भैया हरे, चैनलवा सब्सक्राइब कइ द्या और पसंद आवइ तो वीडियो लाइक और शेयर कइ द्या। हाँ, ला वीडियो पूरा देखा और आनंद उठावा। मोटकी, ए मोटकी, उठ जल्दी, पानी गरमाव, हम नहाबई, नहाई जाई गाँव प्रचार करे, सबेरे सबेरे मिल जइहीं, नाहीं सब मनई अपने अपने काम धाम पे चला जइहीं, समझू कि नाहीं? तोका का, निकरबे कि नाहीं रे मोटकी? का हुआ, सबेरे सबेरे चिल्लाई लागत है, रचिक सोवइ नाहीं देते हैं। जा गरमा के नहाई ले, हम ना गरमाउब मरमाउब, जा गरमा के नहाई ले, नहीं तो ऐसे चला जा, समझे? ढंग से सोवइ नाहीं देते। अरे मोटका, चुनाव कपारे पाइ गे बा, हैं? हमरे नींद नाहीं आवत बाटई, आ तोहका उहाई धरे बाटई है, कुंभकर्ण होइ गई बाटू। हाँ, कुंभकर्ण होइ गई बाटी, हम ना उठब, जा, अपन गरमा के नहाई ले, जा। हे भगवान, का बताई, जवन मेहरारू मिल गई बाटई, जीव उबियाइ गई बाटई है। जा मोटे, चुनाव लड़ रही विधायकी वाला, अगर जीत गए ने तो समझे रहू का करब। चली भैया सुखे के लगे देखी, सुखे उठा है कि नाहीं। अरे वहीं जाब तुरंतइ, मान ला ना उठा होई सुखवा। पहिले ऐसा करी, हम फोन लगाई ले, देखी का करत हन। जवन नंबर डायल करत बाटा, अबे मोहबाई के सोवत बाटिन, कृपया कुछ देर बाद ट्राई करई। सरवा अबे मोहबाई के सोवत बाटे, का जनी कवन मेहरारू कहत आए है कि कुछ देर बाद करा, चला देखत ही ने। देखी तो नंबरवा सही बा कि नाई। फिर से देखत ही लगाई के, देखी सार के जाना भी के उठाई ले। हेलो, हाँ काका। का बे सुखवा, कहाँ रखे रे फोनवा तई? सारे नाहीं ते का जनी कहाँ रख देबा, कहत रही कि मेहरारू, अबहीं कुछ देर बाद करा, मोहबाई के सोवत हन। अरे नाही काका, हम मोहबाई के नाई सोवत रहे, उ झूठ बताए होई। हम पहिले से तैयार रहे नहाए धोई के, हम जानत रहे तू फोन करबे। अरे यार सुखे, हम जनते नाहीं रहे तू इतना फिकर करत है। आवा जल्दी से चली ने, देर होए। ठीक बा काका, आवत ही, रखा। कहो सुखे, ई बतावा आज केथा से चला जाए यार? वह दिन तो छिनार टलिए पलट गई रही, छिनरिये पंचर होई गई बाटे है। पंचर कहत है राजू, पल्लवा, पल्लवा एक ओरिये छिनरिये टूटि गई और रिमिये जानत है बेवच गई राजू। आ तिलिये, तिलिये ते को हबई। मान ले चला पल्लवा टूट गई, रिमिये बेवच गई। ई बताओ तिलिया कहाँ गायब होई गई भैया? अरे जानत है काका, अरे बगलिए तीन चार ठे लड़िका आहन है, उन्ने कहा, "ए चाचा, ए चाचा, हे ई तिलिये जौन टूटी बा एकर कौनो काम बा नाई, चूरन लई लेई।" भैया, हम कहे, "लई ले राजू, तू सबे लई जा, कौनो दिक्कत बा नाई।" दरअसल काका ना, उन्हन तनिस चूरनवा हमहू के दई देहे रहेन। लेकिन बहुत मस्त चूरन रहा राजू। अरे जान ला काका, खट्टा मीठा वाला रहन, दुनो मिक्स कई देहे रहन, मजा आई गे रही। अरे तो कुल टलिया बेच डाए होते हैं, ओका का छोड़ दे है, हैं? ओका ननिया जाए बे छोड़े है। लेकिन तू टेंशन जिन ले काका, जाने हम अपने दादा वाली पुरनकी साइकिलिया से तोहका लियाई चलब। पगलान है काका, जब तक हम बाटी तोहका कौनो चीज के दिक्कत न होई देब, चाहे जवन होई जाए। अरे चला यार सुखे, जाने अबे सब कामे धामे निकल जही त हमार और सबके मुलाकात न होई पाए। मुलाकात? अरे हमार कहे के मतलब मुलाकात। जानत हा सुखे, आज वो अपने बजरिए के पिछवा वाली गलियों में चलब। अरे हुआं बहुत वोट मिल जाए, बहुत मिला बाटे राजू। ए, हम वहाँ न जाई, उन्हन सारे नरक कर रहत हैं, छिनार दुरिये से गंधात रहत है। अरे ससुर, वहाँ हम तोका सूंघे कहत ही, दूर खड़ा रह तू। इम्पॉसिबल। चल बे, चल नाहीं जानत है, अबे कहीं श्याम ललवा लड़ा रहा ना चुनाव, अउबे नाहीं भवा वोट मांगे त काहे देई? और वैसे बताई, वहाँ उम्मीद हमहू बहुत कम है मिले के। वोट लेने के लिए तेरी कसम, जनता से मुलाकात जरूरी है सनम। का हो नेताजी, जय राम। अरे जय राम, जय राम भैया, और बढ़िया बा? अरे एकदम सब बढ़िया बाटे, तोहरे बोल बाला बाटे यहाँ बार काका। तू चाहत जीत सकत है, अगर चाहत तऊ। अरे यार, तू बतावा, तोहका का चाहे? तोहका सब मिले जवन चाहे, लेकिन ओटिया हमरे काका के देहा। आज रात हमरे बस्ती में आवा और एक पेटी पहुँचाई द बस, तहार 500 वोट अपने आप बढ़ जाए। का बे, तई वही है ना, वह दिन जौन पी के ते गिरे रहे नदिया में ने? ससुर, अपना संभारे न पावत हा अपने आप के, दारू पिए के भहराई पड़ा रहन ससुर नारी में, हमका देवइहीं 500 वोट।